वीडियो को लास्ट तक देखिएगा, बहुत मजा आएगा। जात है दुकानी पे। कैसे बड़ा उदास बोलत है, का भे? बे का बताई, एक ठे हमरे बिटिया भगवान देहेन, इतना हमरे धन दौलत हो, उहो बिटिया मंगली हो, कौनो बियाहवे करे के राजी ना है, हम कहाँ बियाह करी ओकर? कौनो लड़िका मिलत ना है मंगला? अरे जब मंगला मिलिहैं तबे न बियाह होई, अब वैसे कत्तो कह दी लड़िका मर गया या लड़की मर गया तो हम का करब? अरे ई चाचा खाली कहावत हो कि मरत उरत ना मर्दवा। अब्बे अगर मरी जाए तो एक बिटिया उहे हमरे, एको और लड़िको ना है कि हम ओके लग जी ले भैया। अरे चाचा, तोहरे धन दौलत हो, बंगला हो, दुकान इतनी बड़ी हो, इतनी प्रॉपर्टियो देबे ओके? अरे काहे ना देब, लेकिन जब जिंदा रहियो इन्हें मंगला लड़किया जब मिल जाई तो उसे बियाह कर देब, ठीक रही, दे देब कुल। और जब मंगला ना रही भैया, अगर लड़की मर जाई चाहे लड़का मर जाई, तब प्रॉपर्टी हम लोग का करब? ये सही कहता। अच्छा रुका, हम कौनो अगुआ भिड़ावत ही ने। कौनो अगुआ भिड़ा देता भैया, अगर ओकर बियाह कैसो करवा देता मंगला लड़किया खोज के, तो हम बहुत सुखी हो जाई। ठीक है, अच्छा चाचा। ठीक भैया। ए चाचा, चाचा हो, ए अगुआ चाचा। का भैया? अरे एक जनी के लड़की के बियाह करावे के रहा, उनके लड़किया के बियाहवा ना हो तो उहे चलता करवा देता तू। काहे ना कराए दे भैया, तो घबरात काहे, केकर लड़की हो? मेलू हैं, एक ठे बड़ी दुकान रखे हैं, उनके घर दुआर बहुत बड़ा बड़ा बनवाए हैं, जमीन जायदाद बहुत हो, उन्हीं की लड़किया मंगली है, बियाहवा होता, मंगला लड़किया मिलत ना हो, उनसे कहे चाहे जौने लड़किया से कह दे, मर्दवा करे के राजिए ना होत हैं। कहाँ बाटेन? अपने दुकनिया पे हैं। कह चल भैया, उनके दुकानी बैठ, हम लड़का लिया तुरंते आवत हैं। ठीक चाचा, लिया के आवा। ठीक। चाचा, अगुआ के हम कह के आवत है, मंगला लड़का है, उनके निगाह में पे लिया के आवत है। कैसो लिया के आवा भैया, करवा दे बिटिया के बियाह हमरे होइया, हमरो कपारे पर से बोझा उतर जाए। का भैया सोनू? देख ला चाचा, लिया के आई है। देख ला भैया, ये वाला लड़कवा पसंद हो? को भैया, लड़कवा ठीक है, मंगला हो ना? हाँ भैया, मंगला हो लड़कवा। लड़कवा मंगला हो तब तो ठीक है भैया। तब दिन पाती अपन धैला, कब बियाह करे को? हम तो कहा था आ जाए कैला बियाह। ए अगुआ चाचा। बोला भैया। तब एक काम करा, इनके माई बाप से मिल ला, तुरंत तैयार करा के लिया के आवा। चाचा अपने लड़की के लिया के आवा, नहीं लाके बियाह कर उठे। ठीक बा भैया, चला हो। यही लागे सही रही चाचा ने? अरे बहुत बढ़िया रही भैया, करा दे कैसो। चला। चाचा आवा हो, लड़का लिया के आई है। आई है भैया? हाँ। हे हमार लड़कियो आई है। हे भैया, एकर माई बाप ना हन का? एकर माई बाप चाचा हम ही बाटी। तू ही बाटे? हाँ। तोहार लड़का मंगला हो? चाचा हमार लड़का मंगला ना बा, हम कहे लावा दा इस बियाहवा करा दिया तो हमार लड़कवे मर जाई या तो तोहार लड़किए मर जाई। तोहरे पास इतना घर दुआर, धन दौलत, इतनी बड़ी बड़ी दुकान बा, कुल हमार हो जाई। अरे मर्दवा, ई का करत है तू? तोरे धन दौलत में हम भुला गया अपने लड़कवा, मर जाई सारा मरे दे। गजब लोग है भाई। नहीं भैया, हम बियाह ना कराई अपने बिटिया के, चले।